झार के दुआरा मोहारा चिक्कन कइ देई, बाद लियाइ के एक मग्गा पानी के फुहा मार देई, त गर्दा माटी उड़े न। हाँ बहिनी, हमरे बेटवा के बरदेखुआ वाले आवत हन, सोचे लियावा दुआरा मोहारा रची साफ सुथरा कइ देई। के पतोह बाटे हमरे, काव काव करे बेचारी। घरे में के काम धंधा करत ह, त हम सोचे लिया हमही कइ देई दुआरा मोहारा। हाँ बहिनी, भगवान से मनाइत कि अब की बार हमरे बेटवा के रिश्ता पक्का कइ देई। 15 लड़की वाले आएन, लेकिन हमरे बेटवा के कैंसिल कइ चला जात हन। कि हमार बेटवा पक्के पानी बा है, सांवर बा है, यही से मार खाए जात बाटे। कुल के नाते बहिनी बरदेखुआ आइ के देख ताक के चला जात हन। कहीं के लड़कवा करिया बाटे, का जनी कैसन हूर के परी आपन बिटिया पैदा करत गए हन। करिया हो जात बाटे हमरे बेटउआ के, नाहीं त हमरे कौन टेंशन नहीं रहा। अभी 27 साल के होइ जात हन बहिनी, अब न करब त कहिया करब बियाह शादी उनकर? अरे अम्मा, तै काहे झाड़ू लगावत है? अरे बेटवा, हम न लगावब झड़ुइया त का तोहार मेहर बैठी हुई लगाए? माई, मेहरिया नाय बा त लेकिन भौजी त बाटिन। भौजी के बोलाए दे, झड़ुइया लगाए दे, तै काहे झड़ुइया लगावत है? अकेले पतोह बा बेचारी, उहो करत धरत थकी जात है, आखिर उहो तो इंसान ही हो। तुम्हारी हम सोचे कि बहरवा के हमही कइ लेई, तो बरदेखुआ आवत है, एक नाते चाय नाश्ता तैयार करता बड़की दुल्हनिया। ए अम्मा, फिर से तै बरदेखुआ बोलाई ले है? का चाहत है बेटवा, जिंदगी भर ऐसे तू रड़ुआ रहबा, हैं? अरे बेटवा, सोचत है हम अपने जियत में तोरो बियाह शादी के खलियाई जाई, तोरो लड़का बच्चा के देख ले नाते तरुआ के अपने। शादी बियाहे से तो हमार एकदम मन उखड़ गया बा अम्मा। तै तो जनते ही है कितना बरदेखुआ आन, कितना देख ताक के मैं नहिकार के लौट गयन। नौटंकी देख के हमार तो बियाह शादी करे के मन ही नाहीं करते रच के। ऐसन मत कहा बेटवा, बहुत उमर बाकी बा तोहार। अरे बड़ा आस लगाए बाही बेटवा, का जाने ये रिश्ता पक्का हो जाए। बच्ची जा, तू हाथ गोड़ धोए के तैयार हो जा, अबे अउते हुई बरदेखुआ वाले। तो अम्मा, हम तोरे बात के इज्जत करत है, जात है, लेकिन यह दाईं अगर रिश्ता ना पक्का भा ना, फिर दोबारा हमसे बियाह शादी के नाम मत लिहू, दोबारा हमरे शादी के नाम मत लिहू, भले का हम रड़ुआ रह जाब। अरे हाँ, हाँ बेटवा, यह दाईं रिश्ता पक्का हो जाए, तू टेंशन मत ले रच के। बेटवा, तनी ढंग का कपड़ा उपड़ा पहन ला, हाथ मुँह धोए ला, आवा। कैसन कपड़ा पहनी रे माई? ढंग का तो पहने है हम, कपड़ा सपड़ा ना बदले जाब, खाली हाथ मुँह धोए के बार झाड़ ले बस। अच्छा बेटवा, जा हाथ मुँह धोए के बार झाड़ ला, तनी कपड़वा उपड़वा झाड़ लिया। जा भैया। तो माई, अच्छा जाइत है। बनवारी के इहे घर हवे? हाँ, हाँ, बनवारी के इहे घर हवे। आप के हैं, हम नाहीं चीन्हेन आपके। हम बनवारी के छोट भाई के आई है देखे अपने बिटिया खातिर। अच्छा, अच्छा, आप ही हैं भाई साहब, बरदेखुआ वाले। सब आ बैठा खटिया पा। भाई साहब, हमरे यहाँ आवे में कोनो दिक्कत उक्कत तो नाहीं है? नहीं बहन जी, आवे में तो कोनो दिक्कत परेशानी नाहीं हो। तनी लड़कियों के बुलाए देतू, हम देख ले जाइत, हमें दूसरे काम में जाए के भाई। अरे भाई साहब, तनी हमें सेवा करे के मौका दे, नाश्ता पानी खा पिया, चाय पानी पिया, तब लड़किया बुलाई थे, तब देख के अच्छे से तब जा। अरे बहन जी, लड़कवा देखावा, रिश्ता पक्का हो जाए तो हमेशा चाय पानी लगा ही रहे। ठीक बा भाई साहब, जब आपके इतनी जल्दी बा तो बुलाई देई थे। अरे बेटवा, आवा ए बाबू। मंगरू, नमवा अजीब बाटे। का भा माई? अरे बेटवा, ई पिछवा जौन बैठा हन, लड़की के बाप हन, जाए के तनी गोड़ ओड़ धइले, अच्छे से बातचीत करिए, जा। पाँई लागी चाचा। हाँ बेटवा, खुश रहा। सब ये लड़कवा हवे। अच्छा तो बेटवा, कुछ बतावा अपने बारे में। चाचा, हमार नाम मंगरू हो और हमार पैदाइशी 1988 में हो। माता जी के नाम सहदेई हो और पिताजी के नाम झगड़ू। सब तो ठीक बा बेटवा, तू काम का करत है, कितना पढ़ाई लिखाई करे है? चाचा, ज्यादा तो नहीं पढ़े है, उहे 8वीं तक पढ़े है आड़ी बाड़ी से। काम के रही बात चाचा, का बताई तोसे, सीजन के हिसाब से रहत है। यह समय धान लगत है तो धान के लगवही में बाही, गेहूं कटवही में गेहूं काटित है, सरसों कटवही में सरसों काटित है। उसके 100-200 रुपया आवत है हाथे में, जैसन हम काम कइ ले जाए, सीजन के हिसाब से रहत है। 1000-500 आइ जात है हाथे में। खेती बाड़ी के काम करित हम, इहे किसान है। अरे दादा रे दादा, ये तो एक दिन में 100-200 रुपया कमात हैं, 1000 रुपया, और हमार बिटिया बा है, एक दिन में 5-5 हजार रुपया खर्च कइन आवत है। ये हमरे बिटिया कौन शौक पूरा कर पाही? और हमार बिटिया पढ़ाई लिखाई में एमए उमए कुल किहे बाटे, तो भैया पढ़ाई के नाम पे बाबा जी के ठुल्लू हैं, तो ये रिश्ता बिल्कुल समझ में नहीं आवता, समझ के बाहरे बा हमरे। अच्छा ये बतावा बच्ची, खेती बाड़ी कितना हो? चाचा, खेती बाड़ी त हमरे कुछ नाई बा, हम सब मोल लेके खाई थे। ई देखा भैया, इनके खेतियो बाड़ी नाई बाटे, तब का देखे हम अपने बिटिया बियाह करी इनके यहाँ दादा? अपने बिटिया बियाह यहाँ घरे में न करबे। बेटवा चलत है घरे, फोन सोन कइके बतावत है तोहे रिश्ता पसंद बा कि नाई पसंद बा हमें। लेकिन बेटवा हमार आदत ई बा है कि जौन बात होए मुँहे बोल दे, पीठ पीछे बोले से कोनो फायदा नाई बा। हट गया था, हमार बेटवा इनके पसंद आई गए। एक मारी इनसे रही नाई जाते कि हम कितने जल्दी बोल देई कि हमके ई रिश्ता पसंद बा। हाँ चाचा, हमहू के ऐसे नहीं लोग पसंद बाहेन, जौन बात हो तौन मुँहे बोला, अच्छा लागे केहू चाहे बुरा लागे। तो बेटवा हमहू तोहरे मुँहे बोलत है कि हमें ई रिश्ता बिल्कुल नाई पसंद बाटे। सच के समझ में नाई आवत तोहरे घरे आपन बिटिया कैसे बियाही। हमार बिटिया एमए उमए किहे बाटे और तू पढ़ाई के नाम पे कुछो नाई करे बाटे, खाली 8 तक पढ़े हो आड़ी बाड़ी में जाइके। हमें नाई समझ में आवत है कि हम का देख के बियाह करी, हम ना करबे अपने बिटिया बियाह। कोनो बात नहीं चाचा, कोनो जोर जबरदस्ती थोड़ी न बाटे। को मर्जी, करे के बात करा, न करे के बात मत करा, एहमे कोनो एतराज नहीं बा। अच्छा ठीक बाटे, चलत है, नमस्कार। का चाचा, नमस्कार। या अम्मा, तोरे कलेजे के ठंडा तसल्ली मिल गया? दोबारा हमरे सामने शादी बियाह के बात मत करू, हम बियाह शादी करब नहीं। अरे मंगरुआ, कहाँ जात है? तनी रुक। जात है, एक जने के धान लगावे के बाटे, संझा के आउब तब बात करब। ए अम्मा हे, ओ दुल्हन, अबे नाश्ता पानी बनाई कुल रेडी करे है। है। कुछ पता चला बरदेखुआ वाले कब अइहीं? ए दुलहिन, बरदेखुआ आउबो किहेन और देख के चलउ गएन। ए अम्मा, कब आएन और कब चला गएन? और इतना कुल नाश्ता पानी, चाय पानी कुल बनवाए रहो, उहो नाहीं मंगाओ कि खाए पी ले। दुलहिन, हम तो कहे कि चाय नाश्ता कर ले, लेकिन वो बहुत जल्दबाजी में रहेन। ए अम्मा, पसंद किहन कि नाहीं देवर के? देख के का लागत बा दुलहिन तोहें कि देवर के तोहरे पसंद किहन कि नाहीं? ए अम्मा, देखे से तो लागत तोहरे मुँह 12 बजत है, रिश्ता कैंसिल होइ गया हमें लागत है। सही कहत हई ना अम्मा? दुलहिन, रिश्ता कैंसिल कइके चला गएन। का बताई हम तोसे दुलहिन, का जानी कहिया हमरे बेटवा के रिश्ता तय होए, बियाह शादी होए ओकर। 26-27 साल के होइ जात, ओकरे गाड़ी हरदी लग जात, मेहरारू आ जात, लड़का बच्चा होइ जाते न ओकरे। शादी कइके निपटाइ देत बहिनी, हमहू निश्चिंत होइ जाइत। अम्मा, इतना परेशान बाहू, देखे हमरे नजर में लड़की बा, कहा त बताई। दुलहिन, अबहिनो पूछत हऊ, कहा त बताई। तोहरे नजर में कौनो लड़की रही, तो पहिले काहे नाहीं बतायू? से बताई दे, के हौ बतावा? यहाँ के नाते हम नाहीं पहिले बताए कि लड़कियन में थोड़ा कुछ कमी बाटे। कैसन कमी रे दुलहिनिया? तनी भर गोड़वा से लंगड़ बाटी, भचक के चलत है लड़किया। त अम्मा, सकल सूरत से बहुत सुंदर बाटे, ओके केहू काट नाहीं सकत। एकदम गुण सहूर से भरी बाटे, पढ़ी लिखी बा, अबे तक पढ़तो बा है। लंगड़ बा तो ओसे का भा? हौ तो बेचारी हो इंसान है। तो हो कि पढ़त लिखत बा है, गुण सहूर से भी बढ़िया बा है, सकल सूरत से भी बढ़िया बा है। के हो दुलहिन? होइ सकत बात चलावा? अरे अम्मा, अभी बात चर्चा चलाओ तो तुरंते मान जाही, उ लोग नाही ना करिहीं। देवरू मनही कि हमार लंगड़ से बियाह कराए दियो? गुस्सा उस्सा ना करें। गुस्सा ही दुलहिन, उन्हें नाहीं पता बा है कि हमार रिश्ता कितना टूट गया बा है। बहिनी, उमर बीती जात बा उनकर, लड़कियो न मिले कौनो। अब जौन मिला त उहो न मिले तब। ओके मनाई लेबे, तू खाली पता करे के हो, कहाँ हो, कैसे हो, बतुआ ले फोन कइके। देखो अम्मा, यही लागे हम बतियाई ले, पता करी थे। हमरे बहिन के देवरानी के बिटिया होए। अच्छा दुलहिन, तो फोनवा लगा के तनी पूछे। हेलो, हेलो। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा बहिनी, सदा सुहागिन रहा। दीदी, बड़े दिन के बाद फोन लगाओ हमरे लगे। बहिनी, जौन ते बतावत रहे कि तोरे देवरानी के खे बिटिया बाटिन, तो ई कहत है कि अबे बाहिन कि उनका बियाह शादी होई है। अरे दीदी, उनके जनबे करत हूँ, एक पैर से लंगड़ बाहिन, तो कहाँ जल्दी रिश्ता मिले वाला बाटे। बियाह शादी नाहीं भव उनकर, पढ़त लिखत हैं। अच्छा, अच्छा, उही खातिर हम फोन किए है बहिनी ना। एक ठे देवर बाहिन, अगर तोहार देवरान चाहें तो हमरे देवर से बियाह कराए सकत हिन। देवर एकदम सोझहक बाहिन, कौनो कमी नाहीं बा उनके अंदर। दीदी, अपने देवरान के जहाँ कह देब ना, अखिया मून के उहाँ कह देही बियाह। आपके घर परिवार में केहू के एतराज न होए, आपके सास के, आपके देवर के, में हमें कौनो एतराज नाहीं बाटे, चाहे घरे से बियाह करे, चाहे मंदिर से। नहीं, नहीं बहिनिया, एमा कौनो एतराज नाहीं बाटे। हमहीं अपने सास के बताए तो नहीं कहिन कि फोन कइके पता कइले। कि पता करे, अगर उन्हें सुख मंजूर होए, तो रिश्ता पक्का कराए ले, मंदिर उंदिर से बियाह कराए दे। ठीक बा दीदी, लड़कियों में कौनो कमी नाहीं बाटे, खाली रच के उहे पैरवा से मार खाए जाथिन। तो सकल सूरत से देखे बाबू कितनी सुंदर बाहिन, और पढ़त लिखत बटबे कीन, का जनी केथा नौकरी चाकरी फारम उरम भरे हैं। यो कौनो अच्छी लग जाए, बढ़िया पढ़ाई के बाटे। तब ठीक बा बहिनी, बिहान हम सब मंदिर में मिलित हुई, बियाह शादी कराई देत। अच्छा दीदी, रखत है। देखो अम्मा, रिश्ता एकदम पक्का होई है। तोहे लोग के एतराज न होए, तो बिहान मंदिर में बियाह के लेके आई दे अपने छोटकी दुलहिन पतोह के। अरे, हमें कौनो एतराज ना दुलहिन, रह गया मंगरुआ के बात, तो ओके हम मनाई लेबे। उनके बिहाने हम मंगरुआ के बियाह मंदिर में कराए के लेके आई पतोह। अम्मा, तब तू मंगरू भैया के मनावा, हम चली बियाह शादी तैयारी करी थे। चला ठीक बा दुलहिन। हाँ? भैया पकड़ ले तनी दुलहिनिया के। अरे भौजी पकड़े त हई, अब का कोरवा में ले ले? हे देवर बाबू, तोहरे मेहरारू हो, ले लो कोरवा में ले लो जब तोहार मन कहत त। अरे बड़की दुलहिन, हंसी मजाक तो चलत रहे, ले चला दुलहिनिया के अंदर, थक गई होए। ठीक हो अम्मा। हाँ दुलहिन, तोहे पकड़ लेइत है, आ ले चली तोरे रूमे में। कितनी सुंदर है तू, मत विश्वास ही नाहीं होत कितनी सुंदर लड़की से हमार शादी हुई है। अरे ये आप का बोलत हैं, विश्वास तो हमें नाहीं होत बा कि लंगड़ भिंगड़ लड़की से आप कैसे पसंद कैली, हमसे शादी कैली है। एक बात बताई दी साफ, हमें कौनो फर्क नाहीं पड़त, तू चाहे जैसे हुआ, हमरे लिए तू हमार सब सोना हो, सब सोना। सही में दिल से कहत है ना, कौनो शिकायत तो नाहीं बा हमसे? अरे हमें कौन शिकायत बा, हमें कौनो शिकायत नाहीं तोसे। अच्छा तो आप अभी पढ़ाई वढ़ाई करत हैं? नहीं, हम पढ़ाई लिखाई नहीं करी, पढ़ाई लिखाई करे के मौका नहीं मिला हमें। घर का हालात परिस्थिति बहुत खराब रहा, बड़े भाई साहब बाहर कमात हैं परदेश, अपन घरे खेती किसानी है, खेती बाड़ी संभारी थे, 100, 200, 400, 500, 1000, 500 हम कमाई थे, ये हमारा इतना कमाई बा किसानी खेती में। अच्छा, तो ज्यादा पढ़ाई आप नहीं किए हैं? अच्छा, आप तो नहीं पढ़त हैं, लेकिन हम तो अभी पढ़त हैं, का हमें अबे आगे तक पढ़े देंगे? काहे ना पढ़े दे? माने हम नहीं पढ़े तो का तू ना पढ़बू? पढ़े लिखे तो है जितना पढ़े लिखे के बाटे। हम आईएएस के परीक्षा देहे है, अगर हम परीक्षा में पास हो जाए इंटरव्यू में तो हम अपने घर के परिस्थिति ठीक कर देबे। आईएएस की परीक्षा? हाँ, आईएएस के परीक्षा दे है, हम पढ़े लिखे में बहुत तेज है, सब चीज हमरे आवत है, पढ़ाई लिखाई, सिलाई बुनाई, कढ़ाई, चीज हमें आवत है, कौनो चीज के कमी नहीं बा है। बस भगवान हमरे अंदर एक कमी कर देहन, हमें लंगड़ भिंगड़ बनाए देहन, और तो हमरे में कौनो कमी नाई बा है। देखा, हमें कौनो परेशानी नाई बा, लेकिन एक बात कह देते तुम्हें, कान खोल के सुन ला, हमेशा ही बार बार मत कहा करा कि हम लंगड़ है, भिंगड़ है, हमरे पैर नाई बा, पैर नाई बा, कि अच्छा नाई लागत तू ऐसे जब बोलत हो। ठीक बा, अच्छा अब हम ना बोलब। ठीक बा, अच्छा चला सोई जा, बहुत रात हो गया हो। हाँ ठीक हो। ए बड़की दुल्हनिया, छोटकी दुल्हनिया उठी बे कि नाई सोई के भाई? ई तो पता नहीं अम्मा, हम तो देखेन नहीं। पहला दिन रहा ओकर, थकी मानी होए, शादी बियाह है घर रहा। सही कहा था कि नहीं? अम्मा सही कहा था, एक मारी हमहू ना ओके जगाए। अब झाड़ू वाड़ू लगा ली, नहाए धोए ले, चाय नाश्ता बनाए ली, तब चली उठाई उन्हें। ठीक बा, अच्छा दुल्हन चाहवा बनाओ तो एक कप पहले हमें दे दियो। जनबे करत हूँ बिना चाय पिए हम दूसर कोनो काम ही नहीं करे। ठीक बा अम्मा, अच्छा अब हम चाहवा बनाई लिए तो दे देई थे भाई। सुप्रभात सासू अम्मा। सुप्रभात छोटका पतोहा। कि जीजी आपके भी सुप्रभात। सुप्रभात छोटकी। सासू अम्मा सुबेरे के चाय आपके। कहो दुल्हन, तोहे कैसे पता कि हम सुबेरे सुबेरे चाय पीत हैं? सासू अम्मा हमरे ये बताएन है कि अम्मा सुबेरे सुबेरे सूत उठ के चाय पियत हिन, ओकरे बाद नहात हिन, धोवत हिन, पूजा पाठ करत हिन, सबसे पहले चाय पियत हिन। तो हम सोचे हम ही अम्मा के लिए चाय बनाए दे। तो दुल्हन तू काहे परेशान भई हो? हम है ना, तू दो चार 10 दिन आराम करा, नई नवेली दुल्हन हो, अब तो काम धंधा करे ही बाटे। जीजी आप अकेले परेशान हुए और हम बैठ के आराम करी? बड़ी न अच्छा लागत है कि जेठान काम करे देवरान बैठी रहे। बहुत अच्छा सोच बाटे तोहार छोटकी दुल्हन, भगवान करे केहू के नजर न लगे, ऐसे देवरान जेठान मिलजुल के रहा, काम बूत करा, तोरे दोनों जनी में बिगाड़ न होए देवरान जेठान में। सासू अम्मा आप टेंशन मत लें, अरे सब देवरान जेठान की नाही नाय, बहिन बन के रहा बहिन, हम आपके शिकायत का मौका ना देबे। हमरे देवरानी तू कितनी अच्छी हो। जी आपो बहुत अच्छी हैं। जीजी आप जाए नहाए धोए लें, खाना बताई दे का बनाए बा, हम बनाई डाली थे। नहीं नहीं छोटकी हम बनाई थे ना। अच्छा जीजी खाना दोनों टाइम हम बनाओ बस, हम कुछ नहीं जाने। अच्छा ठीक बा, तो हम जाए नहाए ले। हाँ जीजी जा आप नहाए ले। तो अम्मा का बनी खाना आप बताई दे तो हम जाए बनाई ले। ए दुल्हन आज तो पहला रसोई बाटे तो पूरी सब्जी खीर उर बनाई डाला जा। ठीक है सासू अम्मा। बनावे अम्मा और जीजी खनवा। बहुत बढ़िया खनवा बनाए हो दुल्हन। हाँ दुल्हन खाना बहुत बढ़िया बनाए हो, ऐसन तो हमहू नहीं बनाई पाई। लेकिन तू ऐसे काहे बैठी हो, तोहू निकाल ले ना, संगरी खा हमने के। अबहिन हम ना खाबे, अबे हमरे आयन नाई काम पर से, आई जाई तो हम दोनों जने खाई लेब। कितनी नगद बा हमार पतोहिया, ना हमरे बेटउआ ख्याल रखत हन। हाँ ला छोटका, याद करत रहो अपने दुल्हा के, आई गयन। आई गया जी काम से, हथवा गोड़वा धोई ला, आवा खाना खाई ला गरम गरम। हमार चिंता मत करा, हम ना खाब खाना वाना तोरे हाथ के बना, समझू कि नहीं? ई का कहा था सैया? नींद में बहा का? नींद ना पूरा भव का तोहार? हम तोहार पत्नी है, तोहार अर्धांगिनी। हम ना तोहार ख्याल रखब तो के रखे तोहार ख्याल? से काहे बोला था स्वामी? तू हमार मेहरारू हो ना हमार पत्नी झतनी हो, हम तोहार स्वामी नाई है, समझू? मानी तोहे अपन मेहरारू सेहरारू। करे मंगरुआ, ते होश में नाई है का? ई का बोले जाते ते फालतू में? अम्मा, होश में तो अब आयन हम, अबे तक होश में नाई रहे हम। अरे ई लंगड़ी के साथे हमार बियाह के जिंदगी एकदम बर्बाद कई दहू। का हो गया तोहे देवर बाबू? ई कैसन उखड़ी उखड़ी बात करत है तू? अभी तक तो तोहार मेहररुआ सब सोना रही, कौनो ओरहन नाई रहा है। सबेरवा होते मन अतना कुल ओरहन कैसे हो गया? कहो देवर बाबू। मोटका भौजी, तू ज्यादा बोलू भर मत, तू ही हमार जिंदगी खराब करे वाली हो, तू ही हो, तू ही। सब जने घाई मचाई देत गया, मारत गया, हमार लंगड़ी से शादी करा दिया, लंगड़ी से, हैं? हमारे में कौनो कमी रहा का, हैं? हम लंगड़ भिंगड़ है? कि हमार शकल सूरत नाई बढ़िया बाटे, का नाई अच्छा बाटे, जो लंगड़ी से बियाह कराई देत गऊ हमार। हमें बियाह के लेके आई रहे तब तक कहत रहा कौनो परेशानी नाई बा हमें। अतः घरे में तो है हमसे इतना परेशानी होई गवा। ए स्वामी, ऐसन हमसे कौन गलती होई गई बतावा? गलती तो तू बहुत बड़ा कइ दू हमरे जिंदगी में आई के, बस बहुत बड़ी गलती होई गई हमसे, अब नाई झेल सकित हम तोहके। तोहसे छुटकारा चाहे छुटकारा, तोहरे संगरिया न रहबई हम। का कहा था देवर बबुआ? छुटकारा चाहे तुम्हें? जौन सुनत हो भौजी, हमें इनसे छुटकारा चाहे छुटकारा, तलाक चाहे हमें तलाक। तलाक दे के हम दूसर बियाह करबे। लंगड़ी भिंगड़ी के साथे अपन जीवन ना बिताइबे। कह के जाए घूमे टहरे, जे देखे वो हंसे हमरे ऊपर। इतना नीक सुख बाहन और लंगड़ मेहरारू शादी करे हन, से ना झेल पाओ ई कुल। स्वामी, तू ऐसे बात मत कर, हमें छोड़े के तलाक देवे के बात मत कर स्वामी। भले तू दूसर बियाह कैले, लेकिन हमें यही घरे में रहाई दे स्वामी। ई छोड़े छोड़ाए वाला बात न करे स्वामी। बनवाए है तलाक, अबे अउतई होए, ऐसे साइन कइ दे और निकल जा हमरे जिंदगी, हमरे घर दुआर से। अपन बोरिया बिस्तर बना और निकल जा। नहीं स्वामी, ऐसे ना करा, ना छोड़ा, हम कौन मुंह लगाए के जाई अपने माई दादा के घरे? स्वामी, हमें ना छोड़ा, हमने ना छोड़ा स्वामी। चल हट लंगड़ी, हमसे दूर हो। ए बाजी, ये तू बहुत गलत करत है। काहे मारत है तू ओके? काहे करत है जौन तू मारत है? तू तो बीच में बोलू भर मत। लंगड़ी से बियाह करावे से पहले हमरे बारे में सोचू नाहीं, तो अब का सोचत बोलत हऊ? तब बोलू भर मत, जौन हम करत है अपने भलाई के लिए करत है। काहे ना बोलत हो कुछ अपने बेटवा के? ओके मारत हन, एक तो वैसे बेचारी लाचार बाटे अपने देह से, हाथ गोड़ लंगड़ भिंगड़ बा है। से लादे से मारत बाटेन, देखत ही हो? मगर वो दहिजरा के पुतवा, माफी मांग, माफी मांग, हमरे पतोह से जल्दी मांग। हमार पतोह हो तो ओके लाते से मारत है रे नदिया गाड़ा। तो ना हमार पतोह तो ओके लाते मारत है दहिजरा के पुतवा। चील कौआ खाए, बिगवा उठाए ले जाए। ले रे माई, बोल ले खूब, तोनन के जौन बोले बा, बोल ले, लेकिन आज हम केहू के बात मानब ना। डिवोर्स के पेपर पे इनसे साइन कराए के अपने जिंदगी से छुटकारा लेब, चाहे जैसे जवन होइ जाए। अरे लंगड़ी बोल, साइन करबे कि ना करबे? हम साइन ना करबे स्वामी, हम साइन ना करबे, हमके ना छोड़ा। ना करबे रे, साइन ना करबे? जौ ते साइन ना करे तो मार के उहो गोड़वा तोड़ देबे, लंगड़ भिंगड़ बनाई देबे। तू चले लाए रह जाबू न बैठे लाए रह जाबू लंगड़ाऊ? ए मंगरू हे, ऐसे तू जबरदस्ती के साइन नहीं करवा सकता, समझा? जाए दे जीजी, एनही में खुशी बाहन ना, तो हम इनके लिए इहो कुर्बान कर देइत है। नहीं, अपन जिंदगी जी ले सुकून से, हम तलाक के पेपर पे साइन कर देइत है। का स्वामी, कहाँ बाटे डिवोर्स के पेपर? लिया, हम साइन करे खातिर तैयार बाटी। ले पेपर पकड़ लंगड़ी और जल्दी साइन कर। छोटकी दुलहिन, ऐसन मत करा, साइन मत करू कहत हई। नहीं जीजी, अब हम कई के रहबै साइन, इनके अपनी जिंदगी छुटकारा दे देबै। हेलो, आप ललका बोल रही हैं? जी हाँ, मैं ललका बोल रही हूँ। बधाई हो मैम, आप अपने जिले की डीएम बन गई हैं। क्या बात कर रही हैं आप? मैं डीएम बन गई हूँ? हाँ मैम, आपने इंटरव्यू दिया था ना आईएएस का, तो वो आपको सेलेक्ट कर लिया गया है। Thank you, thank you so much, thank you, thank you. ठीक है मैम, मैं रखती हूँ, बाय। कहो दुलहिन, कैसन केकर फोन आए रहा? अरे बड़की जीजी, हम अपने जिला के डीएम बन गए हैं, डीएम। सही में दुलहिन? सही में बड़की जीजी, हम डीएम बन गए, डीएम। डीएम का होत है रे बड़की दुलहिनिया? सासू अम्मा, तोहार छोटकी पतोहिया बहुत बड़े पद पे पहुँच गई बाटे। पद पे पहुँचे के लिए ना ऐसे वैसे लोग तरसत हैं, बहुत मेहनत करे के पड़त है। माने के पड़े छोटकी के, एक पैर के लंगड़ भले के रही, लेकिन पढ़ाई में नंबर 1 के रही। बहुत मेहनत के बाटे और ये पद तक पहुँची बा तोहार पतोहिया आज। तो मतलब जानत हो का अम्मा, उ जवन कहे अब वही होए। ए मेरी दुलहिनिया, ए स्वामी, कहाँ साइन करे बाटे, हम साइन करी और हम जाई, हमके बहुत काम बाटे। हाँ, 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 हमें तलाक न चाहे, हम तोहार आदमी है ना, और तू हमार मेहरारू। हाँ, हमें माफ कर दा, हम केहू के भड़काए में आइ गए रहे। नहीं, नहीं, हम लंगड़ भिंगड़ है ना, हमें कहीं लेके जाबा तो आपके शर्म लागे ना बहुत, आपके शर्म ना लागे? लिया पेन, हम साइन करी और हम जात है। नहीं, नहीं, हमें माफ कर दे, हम कहा थे हमसे गलती हुई है, हमें माफ कर दे ललका, हमें माफ कर दे, तू हमारे गलती नहीं माफ कर सकतू, हम तोहार हस्बैंड है ना। हाँ, माफ कर दे छोटका, वो गाँव मोहल्ला के मनई देख नहीं पड़ते हैं कि कैसे ये सब अच्छे से नहात खात हैं, वो दूसरे के भड़काए में आइ गए रहा। माफ कर दे छोटका दुलहिन, इतनी समझदार हुआ छोटका दुलहिन, तो मान जा, एक गलती माफ कर दे मेरे बेटउआ के। छोटका दुलहिन माफ कर दे, माफ कर दे देवरू के एक बार फिर। ठीक है सासू अम्मा, बड़की जीजी, आप लोग कहा थी तो हम मान जाई थे, लेकिन स्वामी आज जौन गलती किए हैं ना, आज के बाद दोबारा कबो करिए मत। हाँ? हाँ, हाँ, ठीक है हमार सोना। देखा भैया बहनी बाबू दीदी लोग, पढ़ाई लिखाई में कितना दम होत है। पहले भैया पढ़ाई लिखाई करे चाहे, ओकरे बाद में एंजॉय करे चाहे। जिंदगी पड़ी बा एंजॉय करे खातिर। एंजॉय तो जिंदगी भर होत रहे, लेकिन पढ़ाई सबसे पहले हो चाहे। दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और देखते रहिएगा उर्मिला कार्टून चैनल।